देखत त नाहीं। दिन दहाड़े चोरावत है। वैसे एकरे ये केहू बा ना। आ ऊपर करे तो भाग लेबा। तो देखिए, मैं अपने खेत में धनिया नोच रही हूँ और आज हमें ना पूड़ी बनावे के बा। पूड़ी बनावे के बा आलू के। आलू भी खने है, प्याज भी खन के लगा दी हूँ। और आज हम देखा धनिया के पत्ती नोच रहे हैं। हमें लग रहा है ना, हमारा धनिया और कोई चोरी से नोचता है। खाली बूढ़ा हईन। चलो नोचा फटाफट। धीरे से नोचा, जब देखाई ना, सरक के कई खेतवा में चला जावा जाए। तो ऐसन करा, नीचे वाली पत्ती तोड़ू, नहीं तो और देखे जान जाए। हाँ, ठीक है। ये तो कहीं उपाल ले, काले सुनवाई। उपाल ले क्या है? एक आध उपाल। उपालता ही ना। उपाल जल्दी, जल्दी। कमान है रे, हमरे खेतवा में का करता है तुम? हम लहसुनवा पतिया नोच नोच चोरा लेता हत गो। या देखा, या ये नहीं चोराए हैं, या देखा। हे देखा, ये नहीं कही ना, ये नहीं कही ना, आंटी की चोराई ले। अरे तू सुबह हमार लहसुनवा बिरवा बिरवा कहीं आवत हो, लगाए है, पानी नहीं थे हम। हम तो जानते नहीं, ये नहीं तो टिनिया चोराई है। हम ना जानते तोहर खेत यही में लेके आई है। तब तू तो चोराए है उहे। हम चोराई, तू कहीं हमें दे दो, ये नहीं ले रही ला, तू ले रहा। हाथ लाई लेते। अरे हाथ में रहा तू। हाय गाइस, कैसे हैं आप सभी? उम्मीद करती हूँ अच्छे होंगे, स्वस्थ होंगे, मस्त होंगे। तो देखिए, आज मैं अपने खेत में बैठी हूँ। कितना बढ़िया लग रहा है ना, मतलब कितनी हरियाली है, सरसे का फूल है और ये देखो धनिया भी है और मूली भी है, जो सफ़ेद कलर फूल है वो मूली है। और देखिए दोस्तों, मैं आपको दिखाती हूँ, और यहाँ चना बोआ है और इसमें सरसे भी है, बहुत बड़ा बड़ा हो गया है। और आप एक पेड़ देखे हैं, दिखा रहे हैं हम आपको। तो देखिए दोस्तों, ये बाकड़ा का पेड़ है, बाकड़ा की बागड़ा क्या बोलते हैं, तो इसी का पेड़ है दोस्तों। इसके भी तू आवे लगो, हम देखा ही फट समय पकड़ा दिन ला ले रहा। हमें तो कहू जिन समझू, तू चोट्टिन हऊ, हम नहीं है। तू चोट्टिन हऊ। ए चोट्टिन है। आई, आई, हमार खेत नोच। देख तू ना चारों खेत में कतौ चोराए हैं, वो चोराए नहीं, नहीं चोट्टिन है। तू चोट्टिन हऊ समझू। चुप रहा मोटका, चोराई के अपना बझाई दी हमें। कैसे मोटका था, तू कैसे मोटका था? चोराबू कहाँ में? और लड़े फटाफट। तू जनी आई, आई, हमार कुल लहसुन धनिया नोच के आई देखा कुल चोराई अब का करब लइके? का करब लइके? नोच ले आओ, अब का करब पतिया लइके? हाथ रे भाई, आज इन कहा दिन ओकरे घर के उपाय नहीं ला, सुना? जवान जवान होई के हम लिया के भिड़ाई दू। हमार बेइज्जती ना होई, तू जो वो चोरावत है, धनिया ले तू। शर्म नहीं है, पैसा चोराऊ है तब नहीं? कहाँ चोराए हैं? हमार खड़ा खेत चोरी करबू, अपना फंसा देबू दूसरे के। इतना चिल्ला जिन, तोहे दूध लहसुन लिया के दे काहे दूध दे देबू, दूध लगा लेना। लगा दे। खड़ा खेत हमारे उजार में आवत हाथ गन, इनके सबको लाज ना लागत, इतनी बड़ी बड़ी लाज लागे। बेशरम भाई। कहू जिन हम ना चोराए, ये मोटकी चोराए से ये कहा। तई मोटकी रे। तई मोटकी। तोर माई मोटकी। तोर बाबू मोटका। हाँ, आई लड़ाई है भाई। रच्ची चोरा चोरा खाते तो मोटा जाते। तो ये चोट्टी नहीं से चोरा के आए, खाई के पिटवाई दी, हम बताओ के चोरा चोरा खा मोटा जाते। तो काम हमसे लड़त है। अब तो हमसे दोस्ती जिन करा कर, बस। अब ना उबे। नोचे खा चला मत सकती है, चला सकती चली खेते में। नोच के लिए तो आई ना, चोट्टी बन गई। चोरा ला तू? नहीं, चोरा ला। चोरा चाप ले ही उल्टा बेरी, अब यहीं पर बगाई। हवा हो गई, हम चलते हैं और एक उपाल ले। चोरावा, अब हम बोलावत, अब हम बोलावत। का बोलाबू? चुप रह तू। काहे ना बोलाई? हाँ, जिन बोलावा, यही है चोट्टी, यही है चोट्टी नहीं है। हाँ, है चोट्टी, जा। जो तले खाई ले, मोटाई जो, अब इतने पहली है ना, और मोटाई जा। अब दही टमाटरवा चोरा चोरा चटनी खाता है, अंदर ही अंदर। तैयार चापे रहे, तैयार चापे रहे। चापे रहे, तहु चोरा रहे ना। तहु खा रहे। चल, जितने पावे तो सारे चोट्टी नहीं है, उतने ही हमार के खा ले। एक ठे और दे तनु पर। आवा लई जा। अब जिन पावे, अब हम जल्दी बताए। जिन यार, कुछ भी बोला है। चलो ना। रुक जा, चुप रह। ठीक बात है, समाचार खत्म। एक कटोरे पिसान, एक कलछुल तेल हमारे। अलग कट्टी ले ले। हाँ, अलग कट्टी। आई से देखा। लड़की एक कटोरे पिसान दे दो, एक कलछुल तेल है। तू हमार शैम्पू साबुन जौन मांग के ले गेलू, चोरी चोरी अपने मम्मी तो तोहार तीन ठो शैम्पू, तीन ठो कुल्ली के दे दे भाई। हम जौन अपने मम्मी चोरी चोरी दे रहे, हमार कुल दे दू, बस हम हाँ, और हमार बुढ़िया मसाला आज, हाँ, हम तोहार दे दे। जा भेजवा दे कोनो लड़के से। रोज मुर्गा खाई, मसाला रख बंद करे। कट्टी ला। ला कट्टी, अब बोलो जी। एगो, ये भी ला दो। चला आवा, कहाँ लिया चली इधर भी। बंद कर देती है।